मनमानी भा है ना, भा रहा है सब मनमानी, देखी कै दिन से मनमानी भा रहा है। सुबेरे से एक मुट्ठी अन्न नाई गया पेटे में, न चाय केउ पूछे, न खाना पानी। हम आए के बैठी ही नहाए धोए के, केउ खाना ना पूछे। भा रहा है सब मनमानी, एक एक थरिया खाए खाए हुई छाहे सब बैठा रहे, खट खट आए के धरे, अब कौनो वैल्यू नाई रह गयो अब है। भा रहा है मनमानी सब। या भूख के मारी जान जाता है, हैं? और केउ फिकर नाई है, बुढ़िया खाए हुए कि नाई, एक एक थरिया खाए के सब मटर गश्ती कर रहे हैं। खाए ले जा खूब सुकून से, खाए ले जा, मत पूछत जा बुढ़िया के। घरे के मुखिया हई हम, हमार कौनो वैल्यू नाई रह गवा बा है। आजकल उतरत गई हैं तो माई भई हैं अपने सभी, खाए खाए सोवत हैं, खूब सोए ले जा, सोए ले जा, आज कुछ बोलब न, आज हम खाब ओब न, जाए दे रहे दे सरवा के। जब केउ खाना पानी न दे तो हम कहाँ से खाबे पिए, जाए दे रहे दे जा, सोवत जा खूब खाए खाए एक एक थरिया बढ़िया बढ़िया। गए रहे गेहूं पानी भरे सरवा, तवन लइनिये कट गवा। अब तक रहा होते तो भरी हो, जीव छूट गया होते भरे से। अरे, हम माई कैसन मुंह बनाए के बैठी बा है, का बात बा है? माई, ए माई, कैसन मुंह बनाए के बैठी है, का बात बा है? खाना वाना खाए के ना अभी? हाँ, खाए, खाए हो। तोहार जौन नानी बहिन ने लिया के परोसे रही, हम खाए है। नहाए धोए बैठी हो, केउ पूछस नाई खाना। और आई हैं जुड़वावे कि माई खाए कि नाई खाए। सब मनमानी भर, भर आज जा मनमानी, का करे माई खाए के? का बा माई, कैसन गुस्सान है, का बात बा बताओ, काहे खनवा नवा नाई खाए? सुबेरे सबे कुछ खाए हो नाई है? एक्का मुट्ठी अन्नी नाई गवा पेटे में, और तू पूछत है सवेरे से कुछ खाए है कि नाई? केउ पूछे हमके कि खाबू पीबू कि नाई? जब केउ पूछबन करे, देबन करे, खाब कहाँ से? ई बुढ़िया हो, बुढ़िया के पूछे वाला बा है? अरे माई, दखिनाही कहाँ बा है? ज्यादा ना नून सतुआ लेके हेरा तो दखिनाही कहाँ बा है? आई हम दखिनाही कहाँ बा है? हम दखिनाही लेके बैठी है, नहा धोए कब से बैठी है, केउ खाना ना पूछवैया और हमसे पूछन दखिनाही कहाँ बा? जा हेरा नून सतुआ लेके, दखिनाही कहाँ बा तोहार? लगत आज माई के मूड खराब बा है, पता नहीं दखिनहिया काहे खनवा नाई देहेस माई के, आज बवाल होए लगत है। दखिनाही, ए दखिनाही, कहाँ है दखिनहिया? बोला लिया, बोला लिया, तोरो करेजा ठंडक पहुँच गया। देखत है, सुनत है, कब से बोलावत है तो, हैं? बोला लिया, ला सुन ले, आई जाए नगद के। ए दखिनहिया, दखिनहिया, अरे घरवा में बाहे कि नाई बाहे? दखिनहिया। का हो चिल्लात है? बोला का हो? कब से चुकर रहा है दखिनहिया, दखिनहिया? ई घरवा में बाहे, ओका बने में चली गई, इतना तेज चिल्लात है? अच्छा, ज्यादा बहस मत कर, पहले ई बताओ, तो माई खाना वाना काहे नाई दे सुबेरे से? माई कहा तब एक मुट्ठी अन्न पेटे में नाई गया भाई, कहाँ रहते जो तू माई खाना पानी नाई दे? अच्छा, अच्छा, अब हमार गलती निकलत है? इनका कोनो बेला होत है खाए पिए के कि नाई? सुबेरे से हम चार दइया पूछ के, "अम्मा खनवा खाई ले, चहिया पी ले, दनवा खाई ले," कहती, "नाही, अबे नाही, अबे नाही।" तो का करी? हम खनवा लेके बैठी रही और हमें दूसर काम नाई बा है? सुबह चली गए रहे उनके सुखे की है, मनई की दुख तकलीफ परे मनई जाया है ना, बतियावत हूँ। जातू हो दुकान के हरकत है, हम हरकत थोड़ी नहीं, लेकिन जौन तू कहत हो कि हम पूछे नहीं। सवेरे तो कहे चहिया पी ले, कहो कि हम जाते सुखे की यहाँ आवत है तो वहाँ पियब। जब आऊ तो कहे कि अम्मा अच्छा ला खनवा खाई ले, तो कहत हो नहाए धोए ले तो खाबे। जब नहाए धोए के आओ तो कहत हो कि नहीं जाते बे जल चढ़ावे, तो जल चढ़ावे तू चली गयो तो हम चली गए छते गेहूं फैलाए। जब आओ तो एक आखिर नहीं बुलाई सकत रहू, यहाँ दखिनहिया हमके खनवा दे। पहले ई बताओ तई, कतौ से मनई सौरी बरही में से आर नहाए धोए न पहले खनवा खाई ले, तो आप पनिये चावे पी ले, बतिया रही हो। एको पैसा के बुद्धि बा कि नहीं तोहरे? सौरी बरही में से मनई आवे तो खाना पीना खाए लगे। जब पूछू तो हम कहे रुक जा नहाए ले रची, नहाए चली गए, नहाए के आए कहत हो अम्मा खनवा खाई ले, नहाए रहे तो एक लोटा जलवा चढ़ाई दे, डेली चढ़ाई थे तो आज न चढ़ाई, चली गए जल चढ़ाए थे, गायब हो गए थे, दोबारा दिखावे नहीं के कि अम्मा खाई पी न खाई पी, पूछे तो आए ना, गुल हो गयो। कब से हम बैठी है नहाए धोए के, केउ पूछवइये नहीं कि हाँ खा पियब कि ना का कैसे। अरे तो जब आओ होते कखन ना बुलाई सकत रहो, हाँ दखिनहिया खनवा लिया, हम सपना देखत है तू आई दुआर में बैठी हो, हम तो छता पर रहने गेहूं फैलात रहे, हमें एक काम बा है, हमरे कपरवा पे तो 20 ठे काम बा है। अब हम चली तोसे बुलाई ते हमके तब खाना देबे, वैसे हमें खाना ना मिले, हैं? अतना तू काम करवैया भैया हुआ कि बड़का काम के गुलर देत हो, खाना ना पूछी हमके। हम चली रहे बुलाई दखिनहिया हमके खाना देते, खाना देही। राय भैया, तो ऐसे भारी बत राय दे जा, ना बुलाओ जिन दे जा हमें खाना पीना, राय दे जा, जा, जा अपन काम धाम करे। चला निकाला थे खाना खा, चला अंदर चला। कह दिया ना, ना खावे। अतना जून हो गया, इतनी बेला ले हमें खाना ही ना मिला। रहे दे जा, जैसे इतना टाइम बिता लिया, उसे संझा लाओ। जा, जा, अब सीधा संझा ही खावे। जा, तू सब खाए खाए आराम करे, जा, जा। कहा थे चला, जौन खनवा बाहर का होए, खराब होए ना का? जब नहीं खाए, बता दियो, तू ना बनाई होई। उल्टा इल्जाम लगा रही, नहीं पूछेस, नहीं देहेस। चार दिन पूछे आइन बैठिन दुआरे, हम सपना देखत है, आके बैठी हैं। नहीं कि घर में चली खाई पी। देख ले चुलबुलवा, देख ले अपनी मेहरी के, हमसे जवान लड़ाई रही बा। देख ले, जब हम कह दिया ना खाब त ना खाब, त हमसे बहस करे बा है। दखिनैया है रे, माई से बहस करबे, जुबान लड़ाउबे ते माई से, हैं? का जुबान लड़ावत ही हो, का लड़ावत है? ये न कहे है, जब आओ तो हमें कह देवो तू, हम खनवा पहुँचाई देवो बाहर में, चाहे घर कुछ ना है, तोर नातिन बिटिया है ना, खूब कइ ले। का रे, का रे, ते माई से जबान लड़ाबे, हैं? अब तोहे लतियाउब, का रे, माई से जबान लड़ाए चली है। ते ढेर बड़ बड़ बोलबे, जुबान लड़ाबे माई से, जवन अच्छा खराब कहा था सुन नाहीं सकतू, कब से कुतुर कुतुर लड़ रही हो माई से, ला, और तू ही लाते के मनई हो। अरे, अरे, ये मोटकी भैंसिया हमके मरवाए सबने बेटवा से कुकुरिया। हमार कौनो गलती ना रहा, तब हमके मारे पुतवा काटा दे जरंग नाटी, हमार मनसेधू पपिया। अब हम एको मिनट ना रहबे, अब हम जाते हैं यहाँ से। हम जाते, खूब फैल फैल रहा जमाई बेटवा, हमरे वजह से केस्ती होत हो जब ना, खूब फैल के राजा, खूब काट जना टैला, हम ना रहबे, हमार कौनो गलती ना, हमार पुतवा काटा, हमके मारे से किरावा मनसेधू हमार। जाते, जाते कतौ मर जाबे, नहरवा में बूड़ी धस जाबे कतौ, जाते हम मर जाओ, हमार जियरा चुड़िया। अरे मेरे माई रे, पुतवा काटू हमके मारे न अपने मोटकी भैंसिया माई कहे पे। ए भैंसियो हमके मरवाई न जाए, को खाइल न टैले, जाए वो चापे को फरारे रहे, हम ना आओ कबो। हमार कौनो गलती ना रहा, हमके भैंसिया मरवाए रे। ए दखिनाई, दखिनाई सुन रे, कहाँ जात है? सुन ले कहत है, रुक जो, ए दखिनैया। जाए दे, ए चुलबुल बच्ची, जाए दे, जाए दे, देखा कहाँ जात है, बाहर लौट के आए खुदे, जा छछुनरिया के। ए दखिनैया, हे, का करथे रे? ई का करथे उल्टा सीधा तई? चल, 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 चल घरे, चल, चल, नदी में कूदे से कोनो फायदा नाहीं बा है, चल। का रे तू ये चला रे, बताई देते। अपनी मोटकी भैंसिया माई कहे पे तू मारा, पुतऊ काटू तू हमें मनसेधू मेहरारू के ऊपर हाथ उठावा था, हमार कवन गलती है? जो हमके तू मारे, आज वही मर जावे, हमें चला जा हमरे लगे, आओ मत। ए दखिनैया, हमसे गलती होइ गई रे, माफ कइ दे, अब अइसन कबहु न करबै। अब का करी, ते माई से जबान लड़ावत रहे, माई बड़ सयान हो ना, हमार महतारी हो, तो देखा ना जात रहा ना हमसे, तो हम तोके रची समझाइ दिया, डांट दिया, मार दिया, तो का भवा? इम ते कूदे मरे जात है। चल, चल, ए दखिनैया, ऐसे मत कर, चल। अरे दखिनाई, ई का करत हो तू? का करत हो बहिनी? हमके मत रोक ललका दीदी, हम कह दी, हमके आज मरे दे। हमार जीव एकदम कचाई के बा भाई। अपने माई के कहे पे हमके मारे ना, पुतऊ काटू जाए, फैल फैल रह जाए सब जने। हमार कोनो गलती ना रहे, हमके मारे ना गिरा। का चुलबुल भैया, काहे मारा दखिनाई के? का बात रहा हो? काहे मारा तू? अरे कुछ ना, वो दखिनाई से माई से बहस भरा, वही थोड़ा सा हम समझावत रहे, थोड़ा सा एक हाथ मार दिया, वो भी रिसियाई के आइन कूदे। बतावा। ई का हम सुनते हो दखिना, का बात बा है? सुबेरे से इनके माई के दिए खाना पानी पूछे है, इनके कहा दिन हमके क्यों खाना पानी नहीं पूछे? बताओ, हम चली गए छते गेहूं फैलाए, अपना आए नहाए धोए के घरे बैठ गए, नहीं कि एको अगर गए कि हाँ घर में हमके दे दे, उल्टे कहा हम खाना नहीं पूछे। ये इनके उन्हें कहे पे हमके मारे ना, हम मर जावे, हम कुछ ना करवे, हमके क्यों मत रोके, जा मर जावे, जाए माई बेटवा रहा फैल फैल। ई तो बहुत गलत किया हो चुलबुल, बहुत गलत किया तू। ऐसे नाहीं करे चाहत रहा। माई समझाए होते, नौ समझाए होते, जैसे बहन समझावत है, वैसे वो समय समझाए होते। ई हाथ काहे उठाया है? हैं? मेहरारू हाथ उठाए जात है? अरे हमसे गलती होइ गई ललका भौजी, दखिनाई हम कहत ही हमके माफ कइ दे, अब हम कबो न ऐसन करबै, हमके ते माफ कइ दे। देख हम कान पकड़ लेत ही, हमके माफ कइ दे। देख दखिनैया हम कान पकड़ ले, हमके माफ कइ दे, अब कबो तोरे ऊपर हाथ न उठाउब। ओ दखिनाई तू का करत हो, हैं? रच के बात होइगे, मारपीट होइगे, तो तू आओ वो बूढ़े भाई, लड़के कहाँ जाई? जौन दू ठे लड़के बाहें तोहर, हैं? केकरे भरोसे रही? उन्हन के नाई सोचत हऊ, मर जाबू ही चुड़ैले बनबू, भूते बनबू, और लड़कवन के का होए? तू महतारी हऊ ना? तू ई बात बुढ़िया के सही सुन ला, का करबू? आज बात काल बुढ़िया न रहे, आपन रहो दुनो परानी, तोहरे सब जिम्मेदारी रहे ना। कूदे मरे से कोनो फायदा बा का? कै दिन के बा बुढ़िया? चला, चला घरे, चला, लड़कियन दू ठे बाहन जोवत होई। सही कहो ललका दीदी, हमार दिमाग वही खराब होई रहा। हमके मार देन, हमरे कुछ समझ में ना आवत रहा, हम का करी? हम ना मरबे, हमार दू ठे लड़किया कहाँ जाई? हम ऐसन गलत काम कबो न करबे। हाँ भैया बहनों, इसी तरह मजेदार कॉमेडी वीडियो देखना हो तो बनवारी काका टीवी चैनल को सब्सक्राइब जरूर करिएगा। हाँ भैया, लाइक शेयर कमेंट जरूर करिए और बताइए कि इसमें केकर गलती रहा, हमार रहा कि हमरे बुढ़िया गलती रहा। भैया अरे हमरे वीडियो के सपोर्ट कइ दा और अगर हमरे चैनल पे नया हो तो सब्सक्राइब जरूर करिए भैया अरे। हमारे चैनल के नाम बनवारी काका टीवी है।